भरी रहा हमेशा, सदा सुहागन रहा दादा। कहाँ निकरिउ इतना ठंडी महिया घर से, आ? कहूँ काम वाम रहा का? या हमारे बड़की जिज्जी, अब का ज्यादा घर में घुसरी हिउ, निकरतिउ नाई बाहरे घरे दुआरे, आ? केहू घरे दुआरे चलो घूम टहरी आओ दादा। हाँ हमार बड़की जिज्जी, हमरहू सब जावा जात रहा गाजर उखारे, अउ खेतवा महिया ढेर कुल गाजर होई गा है, ता कहा गवा गा कि चली गजरिया उखार लावा जाए। अउ बहुत मन करत रहा गाजर के हलवा खाए कत्ती, बहुत का बहुत बहुत मन करत रहा। ता कहेन कि दखिनहिया से चल वैसे बड़की जिज्जी के बलाई लिया जाए, अउ हमरहू तोरहू चल खूब उखार लावा जा गजरिया, काहे कि गजरिया उखार के लइबो, ओका कद्दूकस करबो, फिर बनइबो त ढेर टाइम लाग जाई। इना ते कहे आहन बिटिनियन से कि तौदी तोरे आपन कर, काट वाट कुल, दूध वाध आपन गरमाओ, और हम गजरिया लाइत है उखार के। त सोचन बड़की जिज्जी बलाई ली, चलबो बड़की जिज्जी गजरिया उखारे। नाही हो दखिनहिया, और नाही ललकी, अब का बताई, कहाँ जाई, बड़ा जाड़ लागत है हमरे, बड़ा जाड़ लागत है। तोरे कुल जा उखार लाओ, और हमहू कत्ती उखार लायू बहिनी, अब कहाँ जाई, देखत इतना भारी शरीर लइके कौनी मर जाई। जातिउ तोहरी सब उखार लौती, हमरहू संतिया, अलग दे दियो आपन झिल्ली महिया। ठीक है हमार बड़की जिज्जी, लेकिन दादा चलतिउ सथवा महिया त नीक रहत, आपन बोलत बतुआ जावा जात उखारे, आ? गजरिया उखारतो वक्तिया आपन बोला बतुआवा जात, है ना ललका जिज्जी? हाँ दखिना, सही कहत हिउ, अब बड़की जिज्जी बिना त हमरे सबके मनो नहीं लागत है जानो। चलो कौनो बात नहीं, आओ चलो हमरो सब चला जात है। ठीक है बड़की जिज्जी, जावा जात हमरे सब। का बताई दखिनहिया, और का बताई ललकी, ये भतार काटिन के नाते घर दुआर छोड़े के मन नाई करत है। एन्हरे इतनी रद्द होई गई ही, इतनी रद्द होई गई ही कि काऊ बतावे, एकदम से हमार जीव जान कचुआ के रख दिए ही। कौनो चीज का उतीरा नाई है कि कब कहाँ खड़ा हुए चाही, कब कहाँ नाई खड़ा हुए चाही। देखती नाई, खड़ी ही मूर्ति घत्ती, जैसे लागत है क्या परछे कत्ती आवत है। ई नाई तमीज है कि आपन भीतरे भाग जाई। ई कुल नाई है देहि म डर कि अब बुढ़िया बोली, ससुरा बोली, मर्दा बोली, ई कुल नाई है। भाग नाई पावत ही, खड़ी रहिए, चाहे जे आई जाई। मम्मी जी, आप फिर से स्टार्ट हो गई, हाँ? आपका गेर लग गया फिर से बोलने के लिए? अभी कल ही डांट खिलाई हूँ झिनकनुआ से, लेकिन फिर भी आपका दिमाग ठिकाने नहीं आता है। बार बार मुझे चिल्लवाने का आपका दिल करता है क्या कि मैं अपनी बहू को चिल्लवाऊं? बहुत चिल्लवाती हैं आप मुझको। कितनी बार बताऊं कि आप मेरे बारे में इंटरफेयर मत कीजिए, लेकिन नहीं, आपका दिल मानता कहाँ है, हमेशा इंटरफेयर करती रहती हैं आप। देखा था ललकिया दखिनहिया, देख ले, देख, बुढ़वा की तो हमरे ही कुल गलतियां रखी, कहीं कहीं बोलत होबे। आ देखा शुरू होई गई, कैंची घती जबान लइके शुरू होई गई। अब अभी दिन भर हमें सुनाई और कही कि झिनकनुआ से कह दूंगी, झिनकनुआ से कह दूंगी। और ऐसे हमें हमेशा जब देखो तब धमकियावत ही, भतार काटी, एकर आँख निकरी आवे, हमेशा हमें सतावत ही। अरे जे अपने बूढ़ और बूढ़ा के सताई, उ कब्बो सुखी ना रही। देख लियो तू भतारी काटो, ना सुखी रहबो तू। या तो इज्जत सम्मान करे के आवत नहीं है कि दूसरे के सामने इज्जत सम्मान कैसे दिया जात है, घूंघट में रहा जात है, पल्लू ओढ़े रहा जात है, हटी जावा जात है वहाँ से। ई कुल आदर सम्मान हइये नहीं है और चली ही तुर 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 जबान लड़ावे। और या हमार बड़की जीजी, वही दादा झगड़ा लड़ाई छोड़ो, चलतिउ नाई दादा गजरिया उखरुआई लेउती सथवा में। चलो बड़की जीजी। दखिना चाची, आप जानती हैं कि मम्मी जी नहीं जाएंगी, फिर भी बार बार क्यों बोल रही हैं? वो नहीं जाएंगी, अभी घर में कितना सारा काम पड़ा है उनको, वो भी करना है ना। वो नहीं जाएंगी गाजर वाजर उखाड़ने उखाड़ने। आप लोग बिना मतलब के चली आती हैं, और जब गाजर उखड़वाने का या गाजर खाने का दिल कर ही रहा है आप लोगों का, तो एक काम कीजिए ना, घर पे लाके थोड़ा सा दे दीजिए पन्नी में करके। जैसा कि तू अब यक्को लफ्ज बोलू ना, दखिनहा चाची, दखिनहा चाची कह के, नहीं अब तोहर ही लेब इज्जत उतार, जानियो, अगर ज्यादा हमसे बासियो। नौका समझाऊ का? हम बड़की जीजी से बात करी थे तो तू काहे बीच में टपा टपर बोलत हियो? अरे अब वो अखिया पर निशाना बनाए है तोहरे अखिया का। अब अखिया वो निकाल ली अब, ई तू जानी रही हो। नहीं हमसे बाजियो भर ना, हम अपने बड़की जीजी से बात करी थे, तोसे नहीं बात करी थे। ऐसा कि तू हमरे सामने से हटी जाओ अखबिगनो, हटी जाओ तू हमरे सामने से, नहीं अब बहुत बवाल होई जाई। हट जाओ तू हमरे सामने से, और या तो खड़ी रहे खाए तो कम से कम घूघुट तो काढ़ के खड़ी हुए परी तुम्हें, जानियो, नहीं तो तू हट जाओ हमरे सामने से। आप तीनों लोग ना बहुत ही बहुत गंवार टाइप्स के हो। आप तीनों लोग बहुत ही गंवार टाइप्स के हो। मैं गंवार नहीं हूँ, और ये समझने की गलती बिल्कुल भी मत करना कि मैं घूंघट में रहूंगी। मैं इस जमाने की लड़की हूँ, समझे आप लोग? घूंघटवा त तुहैं काढ़े क पड़ी, जानियो, चाहे जैसे। अब्बे आवे आज बुढ़ऊ और झिनकनुआ दहिजा रजपूत, अब्बे देखो तू कैसे नाय घूघुट करबू। मैं घूंघट नहीं काढ़ूंगी, नहीं काढ़ूंगी, नहीं काढ़ूंगी, चाहे जो हो जाए, चाहे मुझे ये घर छोड़ना ही क्यों ना पड़े, मैं घूंघट बिल्कुल भी नहीं काढ़ूंगी। और मम्मी जी, आप मुझसे ज्यादा बहस मत कीजिए, समझी? आप चली जाइए इन लोग के साथ गाजर वाजर उखड़वाने, मैं घर का काम कर लूंगी। आप जाइए, आप घर में नहीं रहती है ना, तभी घर में शांति रहती है, मैं सुकून से जी पाती हूँ, सुकून से सांस ले पाती हूँ, समझी आप? अरे ये हमारे बड़की जीजी, ई पतोहिया तो बड़ा तेज ही दादा, लेकिन कौनी मेर रखे हैं झिनकनू, कौनी मेर रखे हैं कि कौनो उतीरा नाहीं सिखाए हैं, हैं? समझाए नहीं पावत है। वही दादा, जाए दो, काहे का अब जब विदेशी पतोहिया ले आई तो का गुड़ और कुछ देखाई दादा हुई। अरे तू तो देख लिहो अब्बे, तू हमें घर से भगावत हू भतार काटो, हैं? फलनिया दहिजर पुतैनिया बिटिया, अब्बे तै देख लिहे, तै देख लिहे, आज तोका घर से निकारी हम करवाई थे घूघटे इल्जाम लगाई के तै घूघट नाई काढ़त है, आ सही बतिया तै घूघट नाई काढ़त है, केहू मान सम्मान इज्जत नाई करत है, अब्बे देख तोर कौन हसर करवाई थे हम। आप लोग ना अपनी नौटंकी बंद करिए और मैं घूंघट तो बिल्कुल भी नहीं काढ़ूंगी। मेरे झिनकनू भी बोल के गए हैं कि घूंघट तुम मत काढ़ो, कभी मत काढ़ो, और मैं घूंघट कभी नहीं काढ़ूंगी। ए बहिनी, ऐसा ना बोलो दादा, अब काढ़ नाई लियतिउ, मान सम्मान इज्जत में अच्छा है ना, मान सम्मान इज्जत सबके करो, कहूँ कुछ ओमे घाटा थोड़ी ना लागत है बहिनी, काढ़ नाई लियतिउ घुघुटवा। लगता है आप लोग को ऐसे समझ में नहीं आएगा, मुझे कुछ गाकर ही आप लोग को बताना पड़ेगा, जताना पड़ेगा। 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के बिटिया हो, यतना सासत साहब ना। सास ससुर के आगे पर्दा में हमहू लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे। नइखे रहब पहरादारी में हो, पहरादारी में। मन उबेला हमर साड़ी में हो, हमर साड़ी में। घर भर के खाना पानी हमही अकेले बनाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई, लजाई काहे। अरे या हमारे बड़की जिज्जी, ई तो खनवो पनियो कत्ती निहारत ही दादा, खनवो पनियो कत्ती निहारत ही। भाग जाओ तू भतारी काटो, तू यहाँ आई हो मर्दे का साइड लिए, आय? भाग ही जाओ यहाँ से। अब आवे दियो झिनकुआ के बप्पा का, तब देखो तहार कौन करनी करवाई दीत है आज, तू देख लिहो अब्बे। हाँ, हाँ, मुझे भी कोई शौक नहीं लगा आप लोग के सामने खड़ा होने का, ठीक है? मैं भी जा रही हूँ, मुझे भी बहुत सारा काम है। आप लोग को तो सिर्फ चुगली करने से फुर्सत नहीं मिलती होगी। हाँ। का करी, भतार काटी के एकर जबान छूटी गा है, छूटी। अरे, यक्का ही दिन इन्हें आहार दिया, आहार के ओकरे बाद लई जाए के कौनो सरकारी हॉस्पिटल में पटक आई हाथ गोड़ तूरी के, तब ये समझ में आई कि ऐसे नाई बोला जात है। या हमारे बड़की जिज्जी, एकरे प्रति बोलब चिल्लाब छोड़ दिया, एकदम कुत्ता घत्ती बराई दिया, ये अपने आप सुधरी जाई, भतारी काटी, नहीं तो एकरे पीछे लागे बाजराबा, त ई नाई सुधरी हमार बड़की जिज्जी, ई नाते कहित है कि एकर पीछा छोड़ दिया। हाँ दखिना, सही कहत हू बहिनी, चलो हमहू चलित गजरिया उखरवाए लाइत है दादा, पूरा दिमाग चौपट कई के रख दिस भतार काटी, एकदम अब का बताई, खाना पीना हमार हराम करे ही। अब देखो खनवा पनियो निहारे लगी, अब आवे झिनकुआ के बप्पा तब अब देखो इनका का करवाई थे। चलो बहिनी चलो, गजरिया खा लुआ, हमहू खाए मन करत है, हमहू चली उखरवाए ली गजरिया दादा, नहीं तब बरहा भी तब बोलब, वो भतार काटी लड़ी बाजी हमसे। आ चलो तनी भर चली। हाँ बड़की दीदी, चलो, हाँ, चलो, हुई जाए दो, भुलाई जा कुल, चलो। दोस्तों, पूरा वीडियो देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। और अगर आप हमारे वीडियो को जो नए नए हैं देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, कमेंट कीजिए और बहुत सारा प्यार जताइए। धन्यवाद दोस्तों।